जी। हाँ देवर जी। आवा, जवन हो तोहार त नैहर अइसन बा न, हाँ। जैसे कजरौटा। सच्चो में? नान का गाँव बा। हाँ हो, और नान का गाँव बटले बा हमार। न त केहू कायदे से बोले वाला, न केहू बतियावे वाला। बोलबा तब न सब बोली बतियाई, यहाँ सब मजाकिया, तोहे सब लूट लेत, केहू से बोलला है? अरे का बताई हम, एखे देखे तोहार उ बहिन रहली ने, मार उल्टा सीधा बोलत बाइन, हम कहे जाए द। हे देखा भौजी, हम केहू से ज्यादा मजाक ना करित, हाँ? काहे ना करता? करे के चाहिए बौराहा, काहे ना करता मजाक तू? चला, अब तू चलत हो तो तोहई से मजाक करब। चला, हम तो मजाक करे बदे तैयार है। हाँ, हे देखा, भैया तो है नहीं घरे। अच्छा। और जवन कुछ लियावे दियावे के रही, जवन कुछ करे धरे के रही, हमही कुल करब। हाँ, चला, हम तोही से कहब लियावे दियावे। हाँ। जवन मंगावे के रही, अरे, बाजार हाट हो, जवन कुछ रही, हम तो अरे, तोहार भैया ना, ना तू ही देखबा कि तोहार भैया इहे देखत है? नाही, भैया कमात बान, भैया पैसा कौड़ी देत बान। हाँ, अरे, हमरे जवन घटी बढ़ी, तब तू ही से कहब ना। अरे, कुल चीज हो, काहे ना लियाइब? हाँ। हाँ, अच्छा, ई बताओ, ई हो तोहार माई अइसन सुसुक सुसुक रोवत रहा। का करी हमरे देवर? बहुत मया लगत रहा कि बतावा, आज बिटिया विदा करत बाइन। हमरे तो रोहू ना आवत रहा, हमार माई देख बहुत मया लगत रहा, अपने दिलवा में लेके रह गई। का करी, मेरे रोहू ना तोहार भौजी का कहत हन? का कहत रहनी? कहत हन, जात हन छिनरो भतारे के आंसू ना चुअत है। अरे, जब हमरे आँख चुआवे आई तब ने, हमेशा तो सुखी से रहली, सब प्यार देहले, दुलार देहले, अच्छे से रहली, तो किथा बिदा अरे भाई, महतारी बाप जे छोड़ा ला, वैसो भी रोय देला। तू तो खुशी बाऊ कि जात बाई भतारे के घरे। खुशी बा कि हम जात ही भतारे के घरे। आवा। देवर बा, भतार बा, भतार। चला हो, हे देखा, आजकल रोले का फायदा? तब उहा ने। सही कहा थी भौजी। हाँ, जाए दे, आजकल रोले कौनो मतलब ना। आवा, चल, हो गल, अब निकल चलल जाए। चला। कब का गयल हन आना, एक सबेरा से गयल बायन, अबे तक अइले न। बतावा, कब का एक सबेरा से आना गयल बायन। हाँ, अब ना कहत हन लियाई के आई, फुकौनो हुई अपन वहरा मुस्कियात होइहैं, पाए हन भौजाई, अइहैं अपन पेरत पेरत, कौनो जरूरी है? ई ना सोचत हन सबेरे सबेरा लियाई के आई, अबे वहरे के वहरे बायन अबे। हाँ, बतावा, राती के उतारी हैं, इतना दिमाग खराब होला कि पूछा मत। अब आधी रात के लियाई दियाई के अइहैं, हाँ? बतावा, एक साँझा तो सबेरा का गयल बान, ई टाइम होइ जात बा, अबे तक नाहीं आइन, दिमाग खराब होइ जाला। कहो ए बूढ़ा। हाँ? अरे, तोहार पतोहिया आई? हमार पतोहिया आई, नहीं आई, तोसे का मतलब? कहो ए अम्मा, ऐसे काहे ढकेल के बतियावत हऊ हो? तू तो ढकेलत हो, तो हम ना बतावा, गइल बा, आई आराम से संझा ला, गइल बा, दिन भर में आई अपन, आई अपन खाई बनाई के सुतही के रही। हाँ? आई आवत होई। अरे त का अड़च के बोलत हऊ? अरे पूछत है, पड़ोसी रहू है, पूछ लेत है तनी हमका कि अरे अम्मा, कब ले आई, कब ले नहीं आई? डेट में पड़ोसिन के कौनो जरूरी ना हो अपन भेज देवे बदे। आज भेज दे दे, कल गाल काटे बदे तैयार हो जइहैं। ऐसे अच्छा पहिले से भेज ना दे ना। अरे हम कहे कि तनी गाई बा नाचा बारे पड़ोसी में बाटी ना आवत है दुलहिन बने। चला, जब गावे नाचे के रहे त हम खुदे आउब का है ना। अरे त का झिनझिनाए के ऐसे बोलत है, ऐसन बोल देलो, हम तो बड़ा खुश होए के आए कि अम्मा के पतोह आई, अम्मा के पतोह आई, चाहे अरे गावे नाचे गए सब खुदे संदेश लेके आऊ, ऐसे तो सपना न देखबू कि उनका पतोह आइल कि नहीं आइल। अब गयल बान कुल अपन अइहैं, बिना लाज शरम का गयल बान, को दिन बीतल जात बा और ना कि लेके आई, अबे तक अइबे नहीं कैलन, त का करी? दिमाग खराब हो जाला हमार, खुदे दिमाग खराब है। हम जानी ले हर हर बतियावत हई हैं। हाँ। जैसे भाई जइया आन के मेहर तो चुटक न लगे, कहे भैया, ये सब बियाह करे, माई, अब पड़ा से बियाह न करब, अब बियाह न करब। जैसे अपना छिनार बन, ऐसे बेटवा के तो छिनारपन सिखाए हैं। कुछ कहत हो का दुलहिन? उहे कहत है बेचारू, काहे ऐसे कहत हो? उनकर नाम मनबा बियाह करक तो का करा करिहैं अब? चला आवत होइहैं ना, कवन उ बाटे, का करब? अब काही भर एक जोर बा ना, जाए के तो उठाए न लियाऊ। अब के जाना हुआ ना, ये लफड़ा उफड़ा भयल होय, विदाई सिदाई के किचाइन भयल होय। ना हे भाई, केथा भी दुख किचाइन होई। अरे, आवत बाइन, अथा विदाई करा के लेके आई हैं कि का हुआ किचाइन करा गल हन? तब अब नाही आवत बाइन तो उहे न जानब हम। ए, अम्मा, कौनो झगड़ा उगड़ा है का? का जानी, अब आवी तब न बताई, अब का पता। पतोहिया कौनो झगड़ा उगड़ा करे रहे का? अरे बारी पागल भइल हो, का करे झगड़ा करब अपने पतोहू से? केथा का झगड़ा? ए अम्मा, तो हाई आमा बोलत हऊ, इमलियो बोलत हऊ। ऐसन के बिदैया करम लड़किया का माईवा बपवा बिदैया न करत होय के जाने। अरे चला, हम तो जानी रह केतना तोपन आवत हऊ। जाना? तो से आई गई नहीं, हाँ। बोलावा ना बोलावा, ऐसे ऐसे गावा। का कहत हऊ अम्मा? कुछ नहीं, ये कहत है कि आई दुल्हनिया हमार ना, कौन काज हो का? चला, अच्छा, आई त अम्मा, हम आइब ना। हाँ, चला आओ। चला, हम आइब तब गाँव नाचे भी तो आइब, ऐसा ना कि हम दूसरे केहू पतो वाला, अरे ना केहू गवैया रहता, हम खुदा गाइला। चलो, बढ़िया हो, आओ। हमारी कहना में भाई कतो ना बेहरवा बनाए हऊ, त कम से कम हमारी से लेनी देनी करा लू, तो चला भाई, हम आइब गाय देबे। चला ठीक है, भला तू देरी लेनी तो सीख लू। चला ठीक है, अम्मा चली। हाँ, जा बहिनी। रो, तू न आई, आई, मान छुए। अरे हमार पतोहिया आई, न आई, तो उसे का मतलब है? आई, आई, मान छुए हमार। आइन है। मने छुअत छुअत त मल्लू हमार उजाड़ देलू। अब का पइबू को हमार उजरबू? हाँ भौजी, आई गइल है यह घरा, हाँ। अच्छा, ये है? चिन्हत ना आई का था? नहीं, तो कहीं मरे हुए बन उनकर का? अरे वो हमार दौरिया है, भुलाई गए मेलवा में। मेलवा में हमें लगा जहाँ पनिया पिए लगा। अरे मोरे बप्पा। हमार मतारी देला, वो ही था देला। अरे बप्पा रे बप्पा। का भइल? अरे माई। का भइ गया? अरे माई, अब गोड़ धइले। पा लगी अम्मा। खुश रह बहिनी। अरे माई है देख, इनकर देहले रहनी माई। का देहले रहनी बहिनी? किसान कुल। झपिया देले रहनी, झपिया, सपिया। वही है देख, टेम्पुआ में छोड़ दे। अरे मोरे बापाई हो। का का रहा दुलहिन? अरे एक तो कपार पिराए लगल लेके आवत आवत, हैं? हाँ। का बताई? इन्हें पूछा का का रहा देले रहनी। अरे बड़ा सामान रहल, अब का हम कही माई। चल जाए दे माई। बाप रे। ऐसन हो ना? इतना तक लड्डू बहान के देले रहा। अरे बहने, ओत्ता तो तत रहा। कम इतना तक तत रहा। ओहो। रात भर खातू तबो न हो रहा। तबो न हो रहा। चला अच्छा परचा। चला। ए पूजा। हाँ। अरे तनी अब तू बहिनी, कहल हो कि काम अटकल है, हाँ, ओके बोलावत है, हर जाइए के। हाँ, आई के कहले रहू, अइहे तो बोला तनी गावे के है। चला ठीक है, और काम गावत है, काहे ना गाई? तू परछा। और अच्छी कैसे रे भाई? अरे, एनहु का वाला का? हमार अम्मा आके परिछिला, उड़त बाया चल हमार अम्मा आके परिछिला। जब जब मुसरा तेज चलेला, जियरा धक धक दौड़ करेला। जब जब मुसरा तेज चलेला, जियरा धक धक दौड़ करेला। उड़त बाया चल हमार अम्मा आके परिछिला, उड़त बाया चल हमार अम्मा आके बैठिला। सासू के थुआ का कैलू रोजगार हो, पतोहिया लेके आई गइलू हो। सासू के थुआ का कैलू रोजगार हो, पतोहिया लेके आई गइलू हो। बहू और बेटावा का कैली है बियाहवा, पतोहिया लेके आई गइली हो। ए बारी बहू और बेटावा का कैली या बियाहवा, पतोहिया लेके आई गइली हो। बहू और बेटावा का कैली है बियाहवा, पतोहिया लेके आई गइली हो। अरे बाप रे। माई लिया जो घरे में, देख भौजी, जानत ही एक तो जवन ऊंच खाल रास्ता बा, नार खोर के, आवत, रास्ता आवत। वही ना सही बाबू। हैं? हाँ। तनी आइले, तनी नचवा दे तनी, दो या एक गाना पे। ए माई, तो ये नचवा को, चला भैया, तनी हम कुछ काम। तनी तहु नाच दा। हमरे ना नाचे आवत हो। बस हम नाची तब यहाँ रही। ये तो लाइन तनी नाचा हो। अबले तो हम हूँ ऑर्केस्ट्रा। अच्छा, के गाय के नचबू, पहले दुल्हनिया के नचवावत बाबू। तू नाचा। हाँ। ए माई, तै लिया जोरे। ए बकरी। ये नाचा हो, तै रुका, तै तहार भौजी है, तै चमक दा। अरे हम भौजी के संगवा वही मेलवा में नाचे। हला दुल्हन है बड़को। हम जाते हैं माई। हाँ। कहाँ जात हुआ? अरे जात है कुछ काम धंधा करब कि तोहाँ अभी है। ए मोर भैया, तै ना देता, तहार भौजाई रोज रोज थोड़ी भौजाई के दम। यही बदे दू चक्कर आई लेन घरे। हम ना नाचित माई, जानत है आज तक। दारोगा मेरा यार राजा, बच के रहना दारोगा। ना जाए ना तेनो रे। अरे नाचा लेन। ना नाचित तबो। ना ऐसे कह के जा भैया, का करबा? अब का है, अरे ना, ना, जब चिरौरी करत ही ना, देखा था, बड़ा भाव खात हैं। चला, अच्छा, भौजी कहत बाइन त नाच देत बाई, लेकिन तोहरे कहले तब कबो न नाची। हाँ। दारोगा मेरा यार राजा, बच के रहना दारोगा। अरे, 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 सटाइए का आवत है, सही कर। सटाई तब न नाचा। हाँ, सही करते बच्ची, सही करते। कहा था हमें? हाँ, जानो। हाँ। अरे यार, इतना दूर से पैदल इतना थकल है, ले जाए जो घरे में। रोज रोज अइबू का? अरे, हमार तोहार बड़ा गहना गुरिया चढ़ाए हैं। तब का, हमार अम्मा चढ़ौले हैं इनकी। वो देसे के बहुत चाली हो गहना गुरिया के। एक लाइन नाचा हो। दारोगा मेरा यार राजा, बच के रहना, दारोगा मेरा यार राजा, बच के रहना। दारोगा मेरा यार राजा, बच के रहना। मेहरारू। ना। का भैया, ए भैया, वो कह जाला। अरे चुप रह तू। रोटी बेला। तू लिया के जा अपन पतोह घरे में, आई एकरे चक्कर में पड़। देखा तो देख ले, अच्छा। ए दीदी। इतना करिया काबर के लिए अइले हैं, इनके सबके बड़ा तेज भाव बढ़ल बा। का कहत है वो? कुछ ना कहते, इतना निक्का पतोह लिया, भाव खात है। ना सुन पाए सही से। चला, ए अम्मा, हमरे गोड़े में बहुत पिरात। अरे बहिनी, एक दुल्हनिया के ले जा, अंदर करा हो। ले चला घरे। ले जा, पहले दही दूध चला, ओकर बाद देख जाई। ए बहिनी, अगर एन गोर का रहतीन ना, इनकर पतोह तो आग मुतती, नहीं मनावा कि करिया काबर बाइन, एन इतना आग मुतत बाइन। अब हमरे पेटे में जैसे हौल मारत है, कब हम कैसे जाए कही? अब ई होत है, कब कैसे जाए कही कि ए बहिनी, पतोह लियाइन तो वह अनिहारे खड़ी हो जाए, ऐसे जना अनिहार है बा। हम एके पतोह बिचारी खड़ी हो जाथिन त अजोर हो जाला, तो जैसे हम जानी बियहवा के आइल बड़ी फेशियल ओशियल करे, बड़ी साफ सुथरी लौकत रहल। अब त देखत है जैसे भूजल बा ना, कोलल ना, चलत है सही। हम का कही, अब कैसे जाई कही, कैसे जाई कही? चलत है हम सीमा से कहत है ना, सीमा से कहा कि "ए दीदी, कुछ जाना लू?" त पूछिए बा करिहे, "का जाना लू?" ओकरे बाद त कहब ना कि "दीदी, हो चला, एक चीज दिखाई तो।" कहबू, "एखे अब हम पालू आल बाटे।" देखबू त कहबू कि "अरे गीता जैसे मार हाकत रही नान के देख देख के ना कि हमार पतोह है ना केकर पतोह।" सही बात हाकत रही दीदी कि हमरे पतोह है ना केकर। दूर हट, ए बहिनी, इहाँ पतोहिया हा का हो? ले, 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 इहाँ पतोह, ले, हले, दे, इहाँ पतोहिया, अरे बहिनी, ए का हो रे, कैसन भर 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 बोलत हई? कुछ अम्मा भर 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 ना बोलत है, खसियवा ये हमारा ला, चल, इधर रखना, थे पछिए ले चला लावला, चल। तो का खसियवा के ले ले आऊ है? आई कि हमारे दुआरी पर का भर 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 बोलत है, जैसे अपना भर भर आई, वैसे उनका खानदान भर भर आ। दे जरा। तोहर भतारे के मेहर तोहर केतना लसहरी, तोहर लसहर दे भागत हो उधरिया। दिन भर देखा, खाइल करबा, कुल मिला गाड़ी से हग्गल करबा, तब वो तने में बकरी के तरह सही में चार ठे भैंस रख ले, छह ठे गैया रख ले, लेकिन एक बकरी न रखा हर जगह छत्तीसी। इन्हने के केतनो खियावा, केतनो खियावा, लेकिन बकरी नाम त नाम बकरिए रही है। अरे हे दीदी, का हो? कुछ देखू हा, आवा है ना, जरा बैठा। का देखब ए बहिनी, कवन चीज कहत हो? अरे कुछ भयल बहिनी, का केहू की बिटिया बटवा? आज हम एक चीज देखे हैं, हमें चारों ओर अन्हियार अन्हियार लौकता। का देखलू बहिनी? अरे बाप रे बाप, कुछ सुनू, केहू कुछ आवे के रहा? हम तो ना सुने बानी केहू के, ना ई घर बने के रहल, ना परदेसी परदेसी आवे के रहल, ना ईटा बालू गिरे के रहल, ना केहू के शादी बियाह रहल। हाँ, उहे एक जने सुने केहू के पतोह आवल रहे, हम सुनल बात। उहे गीता के पतोह आवे के रहन। आ गई? आ गई। कैसे? बड़ी गोर कहा, ऐसन गोर कहा ना। हाँ, बहिनी। ओकरे जैसे जना के उ कनी का कह जाता, कुल लड़की अंग्रेज। अंग्रेज ना है। हाँ। अरे बक। अन्हारे घर में उजरार। रसियन लियाइल हैं। रसियन लियाइल हैं? हाँ, रसियन। बहिनी, ओकर बेटउआ भूजल है, निकोलल नाई, करियवा भैंस के तरह चमड़ा बाटे। कैसन ओके गोर मेहरारू मिल गइल हो? ए बहिनी, सुना। हाँ। गोर रसियन नाई। हाँ। अरे बहिनी, दूसर बिरादर मिल गइल है। अरे बहिनी, जवन का कह जाला हो, हाई जन बेस्टी दिन कनी का होला नकिया में पहने रहत ही। जो है चूड़िया उड़िया कुल बड़ा बड़ा पहले रहने, हियाँ ले, हियाँ ले। हाँ। अरे हमरे बहिनी तो भूजल रहनी, निकोलल नाही हो। उघाय, अरे बाप रे बाप, हम गए दुल्हनिया के बस वह हई मन टिकवा लौकत रहल, आ नकिया में के लौकत रहल, आ वो तो अखिया उखिया, अखिया उखिया हाँ, तो सब तो जनावर ना लौके। कुछ ना, अन्हियारे घर खड़ी हो जाए तो अन्हियारे खड़ी रहे तो अन्हियारे में खप जाए कि अन्हियार भइल बा। बहिनी, बड़ी गीता सबके हलोरले रहनी, बड़ी बतियौले रहनी। अब समझ में आयल कि गीता जौन है, सबके पतोह के नक्शा निकले। केहू के कहाँ नाक बड़ी है, तो केहू के कहाँ कंचोदी है, तो केहू के कहाँ कि गरवा खपटी बा, तो कौनो के कहाँ दतवा निकलल बा, तो कौनो के कहाँ मोट है, तो कौनो के कहाँ पतील है, तो कौनो के कहाँ गोर है, तो कौनो के करिया। अब उनकर पतोह अब एकदम भूजल आई, निकोलल नाई। जे आन के बतियौले रहला ना, ओकरे अगवा उतरला। ए दीदी, चल तू कहीं देखी आवल जात। काहे ना चल? उनके पतोहिया के। लेकिन बहिनी, हमके देखा 5 रुपया देलेन, हमहू 5 रुपया देब। ए हट रे, 10-5 रुपया में का भला? अब उ जमाना जब तहार रहल तब ओका, अब का लेके चला। तो बहुत करब, 6 रुपया दे दे। 6 रुपया का कर देबे, 10 रुपया दे दे, ओसे ऊपर मत देहे। अरे बहिनी, ओना हम 4 रुपया, 5 रुपया बेसी दे दे। चला दे देबू त का छोट ना, अरे उ खुदा मारी भइल बाटा, अब एक कौनो चीज ले लेबू तवन निपोरा लगत है। लेकिन नहीं, चल अब 10 रुपया देब तो चार ठे लड्डू तो मिली। उहै बात है ना। चल, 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 चला। चल, चल, कम से कम चार ठे लड्डू पाई। बाकी देखे त कुछ त ना ले ले रहल, पता अरे, नहीं। ट्रक, ट्रक आल होई कि तोके पागल भइल हो। एक लालची हो तो पैसा ले आई पतो। साफ करा न कोनो कुछ करा, जैसे जनात है कि एमे कीड़ा गोजर पड़ल रहा, काट ले, मर जा, मनई ऊपर तो ना डरियावे के, हैं? का करी, कितना साफ करब हम? हाँ? कहो हे अम्मा। हाँ। चलबू एक दरे? कहाँ बहिनी? मेला देखा। मेला देखा चलबू? करियो ना दिन के मेला लगा। अरे बहिनी, हाँ। जवान एक है जौन है नकिया में पहिने रहन ठुमकउआ, हाँ। हई हथवा में पहिने रहनी, हाँ। कड़ा कड़ा हेपर पहिने रहत ही। एक है गीता पतोह ली आइल बा। हाँ। भूजल बा ना कोलल वाली पतोह बा। भूजल बा ना कोलल ना, जानू। आ बियाहवा के आइल रहल, जब ना गइल रहे तोरे संग देखा, हाँ। तब ता बहिनी देखले हो तू अम्मा ना, हाँ। एकदम जैसे जना कि नई नवेली, एकदम बड़ी नगद का बड़ी बखान होत रहल। हाँ। बियाह के फेशियल वेशियल करा के, अरे अम्मा अरे गए, उधर का पाउडर पोतले रहा। हाँ। गए गावे बिदुक अम्मा। हाँ। अरे बाप रे, हम कही कहाँ बा ई पतोहिया? हाँ। ओकरे बस उहे माथे पे मनटीका लौकत रहल, हाँ। नाकी में नकबुल्ला लौकत रहल, हाँ। आ कुछ ओकरे बस हंसत ओकर दाँत लौके। हाँ। करिया भजन। अब उहै बात ना मावा, आन के तो बड़ा तोरे पतोह के मजा लेहलिन। हाँ, हाँ। तो अरे बूढ़ा के पतोहिया ऐसे बा, उनकर पतोहिया सबके ऐसे बा। खुचू निकल ले, हमनो के निकल ले। हाँ, हाँ, ओए अम्मा, तोरे पतोहिया के कै रुपया देले? 2 रुपया। अरे मोरी बपाई, अरे बड़ी मर्द, बड़ी ऐसा, अरे का करू, रंदियालगंज का गीतवा ना, बड़ी छछमाछर है। तब 2 रुपया चलात रहल तो 2 रुपया ऐसा ना, तू 2.5 रुपया दे दे, हाँ। हाँ, तब का करब? ओसे ऊपर मत देहु। नहीं। 2.5। हम 5 रुपया देले, हम अम्मा का 6 रुपया देब, चाहे नहीं, चल, तो है तो 10 रुपया दे दे। 10 रुपया दे दिया, 5 रुपया काहे मत दे दे, ये 8 आना बेसी देबू। बेसी दे देब, 8 आना बेसी हो जाई। तो हम 4 रुपया, 5 रुपया बेसी फिर बिटिया बेटवा के बियाह करिया तो फिर देई ना। अरे, उ का देई, जाई दऊ के घरे के देई, पतोलिया धान पर ले ले, करिया छछुनर कैलेन के हमें मारक धान मिली। वही से करिया छछुनर पतोलिया। ना कुछ तो चार ठे लड्डू तो मिली। हाँ, उहै बात ना, चलबू अम्मा। लेकिन बा बतासा दे तो पानी में बोर बोर खाओ। हाँ। हर तू बहनी के बहनी हम चाह बना के पी ले, बाकी हम तब तू का खावलू? हम कुछ ना खाई। चला, कतवा का मिठाई दिहन तो खा लेब। केथा का? कतवा का। कतई। हाँ, कतैया मिठाई खा ले। कतलहिया मिठाई खइहैं। हाँ। कतलहिया रे बाबा जी के घंट खाइ ले हो। तो हम कतलहिया, पान पुछवैया ना, हाथ पान चबात बाबू गचर गचर पुछवैया ना कुछ। हाँ, अगर उ पात देत होई तब कहाँ ले? गीता पात देलिन तवन सवन दा पछतालिन कि अरे बाप रे, इतना महंगा चीज खाए हम पात दिए हो। ओहो। तब वो देइहैं। चलबू, देखा कि यहीं रहबू बहिनी, हम बकरी हमार लसर हे अम्मा, लेकिन हमार नाम केहू जनी जिन लगावत जाओ। नहीं, हम का करे लगाई बहिनी? हाँ? अरे देखे है, देख के जात है, का नाम लगाई? जिन लगावत जाओ, तोहरे पतोह के बड़ी बुराई करता। हाँ। ठीक है, चला अम्मा। सबके पतोह के बुराई कैले हैं, तो तोहरे के चला, चल, चलल जाई, चलल जाई। उनके का सब छोड़ी का? हाँ। अगवा को, अगवा जौन बोले रहबू, उहे ना करबू। उहे ना करबू। चला। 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 का अम्मा? देखा, हम जात हई घासे, हाँ। केहू आई, त ई जिन कहू कि डाँक के निकल के बतियावे लगी। ठीक। केहू से बोलू बालू जिन, घरे में रहू। ठीक है, हम जात हई घासे ना। ठीक है, ठीक। हाँ। जा, अच्छा। जाई? हाँ, जा। और कायदे से रहू, केहू आवे तो बोलू जिन, जा घरे में। ठीक। चला बहिनी। चला, हमकर तनी ए बहिनी, दुलहिन कहाँ घासे जात रहे हो? तनी अपन पतोहिया देखाओ, माई ले तो दुलहिनिया देख ले, नहीं कबो हमार पतोह आइल, नहीं नोखे के केहू ना आइल। अच्छा, आओ दुलहिन देखा। और का अम्मा? अच्छा, और बैठा जा, बैठा, बैठा बहिनी। ए अम्मा, हरिया बैठा, तू हरिया। बैठिया थे। चला दुलहिन। आ गइन बहिनी। बैठा। कुछ बाप रे बाप, गोड़ो ना धइले। अबे पा लगी दीदी, हमें पा लगी। पा लगी। खुश रहा बहिनी। एकदम पा लगी, का भइल है? ये बहिनी कुछ लौकता? कुछ ना लौकत है। भूजल बहिनी निचोलल नहीं, कुछ लौकत है। कुछ ना। देखलू दुलहिन देखाई? हाँ, देखा दे। देखा बहिनी। अरे बा, कहो हे अम्मा, इतना जैसे है चुरैनी के न्याय बार कैले बा हो। ऐसे निक तो बसवरिया में के चुरैन बा। नगद बा बहिनी। ठीक है बा, जैसे चाहत लगत त निकले ले आवले चुरैनिया बले। अरे हे अम्मा, कुछ कहलू का अम्मा? नाई, खाली बड़ी नीक का पतो गाँव पर पौले बा। अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया पौले हो। नगद बाइन का भयल, का खराबी बा मन? हाँ? हट दहिजरा के नाती यहाँ से आ जाता। आज पता नहीं का तू देखले है छोटकी के तोरे समरा कुल करिया करिया भूजल लाई निकोलल कुल पड़त बा जैसे। उहै बात ना, आजो हमार दिन खराब हो जाता। केकर मुँह देख के उठल रहली? अरे बहिनी, वह रमेश के देख के उठल रहे। अरे तो जैसे के देखबू वैसे न पइबू। उहै बात। ए बहिनी, देखलू दुलहिन? हाँ, देखला सब। तब लेके हम जाई? हाँ, जा। आ? जा। जा बहिनी, ले ला। ठीक बहिनी। अम्मा मुँह देखैया। हला बहिनी। दे दा। ले ला। दा बहिनी। हला। चल। हला, कुछ हम ले ले बहिनी। हम 2 रुपया लेके आइले। वो दिए दा। ना बहिनी। दा। चला, बड़ी बा, ले ले बहिनी, चला। जितना दे ले रहबू, उहा पाइबू अब। हाँ बहिनी, जवन छिटकाए रहबू, उहा पाऊ, सही बात। जा दुलहिन घरे में। पहुरवा लियावा, बैठा ना सब पाहुर और ए, ए अम्मा, हमार पतोह नीक हौ ना? हाँ, नीक हौ। तोहरे पतोह जैसन हमार पतोह हो, ओतना अगले बगले कत्तो देबू, ऐसन कत्तो ना मिली है। ना मिली है ना? पतोह है तो ऐसन कत्तो केहू के बात केहू के हइयो ना बहिनी वैसन अम्मा। हाँ बहिनी, वैसे रहू के न चाहिए। सही है कहलू। नहीं, हम पर पतोह पौले बा, सेवा वा करत बा। अरे बहिनी, बार दूध भर, दिन भर में दूध आ, संझा सबेरे बार झारी, गोड़ दबाई, आ खूब सबके टाइम से खाना दे। कहो हमार पतोह बड़ी कर्तव्य है। अनियारे खड़ी हो जाए थे, गोड़वा दबावत हो, तो मालूम चलती। टोटो। अच्छा। को का कुछ कहलू का बहिनी? उहे कहा था कि भाई गोड़ दबावत बाइन, बड़ी संस्कारी बाइन। और का, एखे तो हऊ तो हऊ, केहू पतोह तो हऊ तो अबू। हाँ, नहीं, उनकर बूढ़ा तो बहिनी कबो सेवा सत्कार ना करी। इनका बूढ़ा केतना पतोह देखा था, वो मेकअप कर देले बा, टिकुली पर टिकुली लगा देले बा। तब बतावा। और का? जितना हमार पतोह करे। जितना अम्मा बखानी, उतना नगद पतोह पाई। तब हाँ। ऐसन दुनिया में केहू के हइये ना। तो हमार तनी पागल अब जरिक समझ ना पावत बतिया हमने का। समझबो ना करी, बैल तो हइये है तो। हे भैया। ओए रा। के घरे घरे खा बेटा ना बच्ची? हाँ। अच्छा, इनके बिटिया के बेटउआ बा। हाँ, बिटिया का और का। कहो ए बहिनी, बड़े ठौर के तोरे घरे काम धंधा ना बा का? चला बहिनी, तो पहुरवा ना देबू? काहे पहुरवा देबा का? चला, पहुरवा पहुँचवाई देतई ना। अरे मोरी, चला हे बहिनी। पहले चुप रहा, ई अम्मा कनी हम खाजा लड्डू न लेबे ना, कतरिया वाला पता नहीं। ए बहिनी, देखा हे माता जी, हम ना पाहुर आल हो, हम ऐसे हाथे से पाहुर ना देला। अच्छा, तब कैसे दे? हम घरे ओला बाल्टी में दे दे। नहीं, दौरी में लेबा त हम घरे घरे खुदे देले। अच्छा। हाँ, अब का छुलुक छुलुक दे। मीठा करवा देले। पानी धर देले तो कि हमार दुल्हन देखे ही हैं। अब देखा गोड़ा मा हाथ पिरात बाटे, कइल ना होत हो जानू। पड़ जाई, किरौना पड़ जाई, अकेला खाई लेकिन तोह न दे, तू देख ले। हाथ अम्मा चल जा। हाथ गोड़ पिरात बाटे, खुदे जान हो कि चल बहिनी, गोड़ पिरात, चप्पल दवाई ना, 10 नहीं। कहो हे अम्मा, तोहा बताए ना, अगर पाँच देत होई तवन 10। एना सबके हम मीठा दे, जवन तोहर सबके गठरी देबा, खाबो करबू, आगे खाए के जाए लगबू, त मरबू भक कर दे, ओलियाई जाई। ऐसे अच्छा तोहर सबके का करे खियाई, तोहर सबके माई लोगन, आवा खियाई ले तोहर सबके। अरे जब पिछवाई से मारे के हो, का खियैले का मतलब हो? अरे केतना करा, बुराई छोड़ के भलाई करबू नहीं। जब देखबू त अपना भला देखबू, दूसरे के न देखबू। त एसे अच्छा हम खियाई के का करब? चलत ही पतोह लेके घर में खतम कइ देब कहानी। माई लोगन आइया कुछ झकिया। ए दुल्हन, देखा हम जात ही घासे और घर दुआर कायदे देखू और केहू आवे ना पावे, जानलू? हाँ, वो कबाड़ी दे देते पंखा चलाए के और कूलर तू आराम करा ना। हम जात ही खेते और कायदे देखू केहू आवे झाँक लू ऐसे, ओकरे बाद कबाड़ी बंद कर देहू। ठीक। अब बाहरे जी निकलू। हाँ। नहीं है वही कि, हाँ, देखा फलानी के पतोहिया आइल बा, हो देखा बहिनी, लुपुर लुपुर बाहरे ताक, जाना लो रोड का घर हउए, अच्छो मनई जइहें, खराबो मनई जइहें। ठीक है। हाँ, हम जाई? जा। अब देखा तोरे भरोसे छोड़ के जात हई। हाँ, जा तू हमरे भरोसे। ठीक है। टाइम मिलत ना हो कि तई जाई बोल बतियाई ले। गाँव के मेहरारू दू दू ठो रुपया लेके। अरे देवर। अरे का भौजी? आजकल भौजी के हाथे बड़ा छौक छौक खात है, बड़ा चिकनाए लागत। हाँ, हाँ रे ले भाई, जब आइल बाइन नई नवेली, तनी अपने नैहरे के कुल सीख के आइल बाइन। दाल हो, फ्राई हो, सही है, चटनी हो, अचार हो, खटाई हो, मरचा हो। बात तो सही कहला देवर। अच्छा, हर तरह से ये बताओ देवर, मिलत बा। पाँचों उंगरी तो तार घी में बुड़ल बा। अब पाँचों का? लेला कि नहीं खाना पीना? अरे काहे ना देइहैं भैया? हाँ, लियाई लानी ना भाई। भौजैया के ना बड़ी शिकायत सुने हैं। हम्मे बदे अलग से दू ठे लड्डू लियाई लानी, इतना बड़ा बड़ा। कहू के भतारे का? अरे तू पागल है का? बक्सा में का मिठाई आदमी खा ले सुहाग रात ई ना भैया, धन परदेस, वो मिठाइया खराब हो जाए की? हाँ, भौजियो खराब है तो भौजियो के ठीक करवा तू, बतिया। काहे ना करब? अच्छा। हैं? काहे ना करब हो? पहले सुना, एक बात हम सुने हैं, बड़ी नई बात सुने। का नई बात सुनलू है? कि तार भौजी के भूजला निकोलल नहीं? ए, जुबान संभाल के बोलू। अरे भैया, हमरे भौजाई के उल्टा सीधा बोलबू त। हंसत बा, खाली दतवा त लौकत बा। दतवा लौकत बा। केथा लायक बा उ तार भौजाई? हाँ। अरे, 5 किलो पिसान पोत के आइल बाऊ, भंडारी भइल बाऊ। 5 किलो पिसान? 5 किलो पिसान पोतले भैया, हथवा गोड़वा में ना पोतले, गोरे तात भुजिया। हम तो कहते ओसे निक तुम्हार बरवा उज्जर बा। उज्जर हो ना? और का? जाए तो भौजाई हो, तो अब का कही? अरे तो कुछ बोला मत, नहीं तो दतवा तोड़ देबी, सोच ले। अब हाँ कह देब तो तू बुरा मान जाबू। ना, देवर, हम का बुरा मानी, लेकिन भैया। देहिया हथवा सबकर गोर रहाला, लेकिन का करबू? जा। समझदारन के इशारा काफी, हम समझ गए हैं, लेकिन यह लेकिन एक चीज इहो बताए दे, आज तक कहलू, और आइंदा कहबू हमरे भौजाई के उल्टा सीधा ना, जुबनिया खींच लेब। ए भैया, हाँ, और आइंदा आजकल ना सुना, हमरे कहे आज के बाद ये कुल फालतू बकवास लेके आए देखा, सुना पहिले। बड़ी गोर चिमनी भइल बा। ना तो के बुरा लगबा करला। हाँ। सच बात जब सामने आ जाला तो सबके गाँड़ी मरचा लगबा करला, हम का करे आई? आइल हईन 3 किलो पिसान पोत के त बड़ा हलोरत हन कि हम गोर हई। अरे गोर हऊ, कवन काम का हऊ? हाँ? कौनो अर्थ लायक त ना बाऊ। देश दुनिया तोहाँ गरियावत बा कि ससुई के मारत बाऊ, गरियावत बाऊ। हाँ? चलत ही माई से कहिला ना? हाँ? का कह के गइल भैया, बरबराइ के गइल है? अरे उ हरामजादी आइल है सुनहरिया। का? कहत हियो, अरे तोहर भौजैया लेत देत हियो कि ना? का? हैं? कैसन लेत देत? अरे वैसे खाए पिए के बनवत हियो, खियावत हियो कि ना? का तू आवलू बनवाइ खियावे का? ओकरे बाद ई कुल बतिया लेले से मीठ मीठ ना। हाँ। और जैसे छौंकले से दाल, हाँ। खल, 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 खल। का कहले? हाँ, कहत हियो, तोहार भौजैया खाली दतवा ते देखाला। अच्छा, का जो तोहार तो शरीर भरे में का कही, अब जाए दे, मुँह से अंडा बन निकला था, जाए दे, कहे हमारा एकदम हालत खराब हो गइल, माई। कहे दे, चला सही पूछब हम। चला, चला, चला पूछब। ओकरे इतनी हिम्मत हो गइल कि हमरे भौजाई कहत हियो, कहत है, "तनी करिया है, तनी करिया है।" पूजवा। तो पूजवा ना रहल ले। हाँ, करे, कवन हमरा पतोह कहत रहा करिया रे? ए अम्मा, हम का कर कहा जाई? कवन रहा? अरे, मैं सिमवा रहल है। अच्छा, सिमवा रहा, हाँ। ए अम्मा, हम जवन साड़ी चुराए हो का? हाँ, का करबू? हे देख। देखिए अम्मा, हम बताई हर जगह भला पूछा। सुनबू, सिमवा जवन है, ऐसे ऐंठ के चलत हो ना जवन, जैसे चोन्हरात हो। बहुत स्मार्ट समझेला। हाँ, अरे, बहुत बड़ी का भका, हम अपन रोटी बेलब छोड़ के आवत है। बड़ी बात भइल बा, रोटी बेला तो अच्छा, ये बतावत जा। तमाशा देखत हे माई, सुनता है पहले। ई बतावत जा, अरे गाँव घरे के भौजाई हो, ए भैया, मान लो भगवान तोहाँ गोर, सुना, गोर तोहाँ बना देहलन, वो ना गोर बना दे। ए भौजी, बोला हुआ। ए देख, ई सब हमरे गाँव के मेहरारू ना गुट बनौले हैं। के जुट? ए सीमा दीदी, यहाँ आवा, हम जुट बनैले हैं, यहाँ आवा तो हम बतावत है, तार तोके सब करियाई करियाई कहत हो। अच्छा, हम करिया है, मान ला तू गोर हऊ। हाँ। भगवान सबके बनौले हैं करिया गोर, काहे ऐसन कहत हो? ये सबे कहत हम तोहा कहे करिया है नहीं, तू वही सब आई तो रहू देख देख कहत अरे रहू। नहीं, ये नहीं तो गइलिन, हमहू से कहनी हऊ, जौन बूढ़ा ना है, कतरी वाली बुआ, हाँ। उनहू से कहलिन, तो तोहू कहत रहलू हमसे। ये नहीं हमसे कहलिन भैया, कि खाली ओकर दंतवे देखाला। हम ना कह रहे हैं, कहीं। ए, झूठ मत, चुप रहा। कसम खा के इहे कहले। तू सब गोर गोर हऊ तो अपने भतारे बदे हऊ, अपने सासू ससुर बदे। गाँव घूम घूम कहीं ना उलई है। ये हमार पतोहिया अब सुना, हम खुद है ना, अब सुना, तोहार महतारी बहुत आन के पतोहन के मजा ले रहे, तैसे हमहू मजा लेत रहे तोरे पतोहिया के। अच्छा। भौजैया। अच्छा, जा तू मजा लेवा अपने घरे दुआरे जा। हाँ, चला। करिया खाएन तो जा, जा, जा। करिया खाएन गोरकी ना हो जाए, समझलू? तू गोरकी हो, करिया ही ना हो जाबू। बड़ी नीक से अरे, बड़ी दलिद्दर है की। अंगूठा छाप गवार कहीं कहाँ से? हाँ? अरे, देखा, साझे आइल, हाय, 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 जौन, हाय, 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 गोरकी। काला गोरी गुह चपोड़ी। हाँ, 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 ललवा देखा, पहले देख ला, कितना तेज चल। हाँ, वो तो खबर करी। तो से तो खराब हो कर। चला, ये चल अपने घर में। हाँ? चला, देवर आइल हैं सब है।